पिंटुआ का है, हमका बलावत है। का बा पिंटुआ, गोहरावत हस हमका? अरे बप्पा, कब्बे से गोहरावत ही, बोलते ना, का जानी कहाँ खोया खोया फिरत हो तू। का है गोहरावत हस पिंटुआ हमका? अरे बप्पा, हमका 100 ठी रुपया चाहत रहा। ससुरऊ नहीं के, का करबो रुपया लइके? सब चीज तो घरे लाग धरे, खाओ पियो, का करबो रुपया लइके तू? अपने बप्पा से बहाना मारी तब्बे रुपया पाउब, नहीं तो पाउब ना, जल्दी से रुपया तो देइहे ना। चलते ही बप्पा से कह दिया रुपया दे दिया, स्कूल में फीस जमा करे के बा, चाहे दे दिया, नहीं तो देइहे ना जल्दी से। हे बप्पा, तू जानत होबा ना कि हम रुपया चिज्जी खाए ता मांगित है ना, तो हम चिज्जी खाए ता ना मांगित है। स्कूल में एक महीना है, फीस ना जमा भई बा, वही से हमरे गुरुजी मांगे हैं पैसा, कहिन जाओ बिहान लेके आओ पैसा, तबे पढ़े आए, नहीं तो आयो ना लौट के। एक तो हम तुझसे कहा था 100 रुपया दे दिया, नहीं तो मांगित ना बप्पा, मारा जाब स्कूल में जावे तो। ससुरऊ नहीं के, अबहीं 15 दिन भर तोहार और निक्की के फीस जमा कइके आएन, हमसे तू बहाना बतावत हउ का? जात हउ चाट समोसा खाबो चौराहे पे पढ़े के बहाना, और कहत हउ फीस जमा करे के बा, यहाँ घूमे जात हो। ससुरऊ तू पढ़े जात हो, रहा तोहार बताउब बिहान तोरे स्कूल में चलित है, घबराओ ना। बोला तो कहत रहे पिंटुआ कलिया कि एक महीना के छुट्टी होइ गई बा ठंडिया के वजह से, जो ठंडी होती है पढ़े तो कहाँ जात हस, हमसे तू झूठ बोलत हस। अब का करी बप्पा, हमार रुपया न देइहे, लौंडे जाता चौराहे घूमे, मौज वहीं रहन जाए। कुछ खाए पिए लागत है, नहीं है, वही है ना पैसा वैसा। ए ठंडी में बप्पा के मारे कहूँ जाबो न करी, घुमाऊ टहरे, ए घरे में बैठा रही। इनसे मांगब 10-20 रुपया, 100-50 दीहे ना कि लाओ दे, इतना कंजूस है। का खड़ा होके लखत हा पिंटुआऊ? चल के टहल कर, नहीं तो अब्बे देब तोरे दुई गोदा उठा के अब्बे खींच खींच। जात हा घूमे, तने बताओ तो हमें 100 ठी रुपया तो स्कूल में फीस जमा करे के बा ससुरऊ नहीं के। गाँव के लौंडन के पाए यहाँ घूमे के ससुरऊ तो एकदम से आवारा हो जाइए, अपने मन के होई गाँव है। रहा दे बप्पा, हमें चिल्ला चिल्ला तोका रुपया देख बा। तुसे जब मांगब तब हमें कबो 1 रुपया ना देत, ना दियो। रहा दे, हम कुछ करबो ना कर, जाता चिप्पे मारे कहूँ पहुँच जाब रे, जाई जन गोड़ डाल जा। बैठा अपन टहल करा, ना करब टहल टहल कुछ कहियो। अरे टहल मौन निकिया करी, अपना सुबह से उठबो, ए दुआरे, ए दुआरे, बुढ़वन साथे गांजा पीबो घूम घूम। तने सहूर बताबो हमें का। जब तू सारी टहल करबो तबे तुहे जान पड़े, जे तू हमें 10-20 रुपया ना दे के राजी है, तो हम कुछ ना करब जा। हमें बहुत शिक्षा ना दिया, पहले अपन शिक्षा अपने लगे धरे, अपना पहले सहूर सीख लिया, हमका सिखावा। हमरे जियावा पिल्ला हमइन का काटे दौरे, हमरे न ऊपर हमला बोल दिया, इतना बड़ा दिन आइगा। ससुरऊ पिंटुआऊ नहीं के तू हमसे आँख निकाल के बात करबो, रुक जा तोरे हम दे दी दुई चार सोटा, तो बताई हम कहाँ बैठ के बुढ़वन के साथे गांजा पीती, तू हमका कहियो देखे हो ससुरऊ गांजा पियत, आज हमसे तू जबान लड़ावत हौ। जानो पिंटुआ बनवारिया से लड़त है का? लड़े हइये जे हमार बेटवा होई के बनवारी कबो हमार कदर ना कहिन तो किहिन तो पिंटुआ का करे, अनके कदर करी। इनसे ऊ झगड़ा करे, ये हमसे झगड़ा करत रहे। बड़ा ना हो भैया, जैसे तुमका कोनो टहलिया के हम कहित हमका लड़े के तैयार होई जात रहो, वैसे तोहरे लड़े के तैयार होई गए तोहरी ता। चिंता ना करो, बुढ़ाता बुढ़ापे तूक लाठी लेके न मारे, तो तू कहे हो फलाने का कहत रही। अब यही ठाए चुप्पे खड़ा होइके सुनित है, बोलब न, देखित है बाप पूत का का लड़त ही। नहीं है पप्पा, तू नीक और जा पढ़ के आवत रहे तो देखे ना हम के बैठ के बुढ़ौना सब बीच में जुटा रहे पिए, हमका देखत नीचे मुड़िया कैले है हो। जानो पिंटुआ जान गया बा का हम गंजवा पी थी। का जाने ई ससुर हमरे ताड़बाजी में रहत है, कहाँ जात ही, का करत ही, कहाँ उठत ही, कहाँ बैठत ही। ई हमें लागत हमें देखइन में रहत, कहाँ गए, कहाँ ना गए। ठीक है पप्पा, ना दे रुपया हमें, हम जाते रुपया कमा लेबे। हमार से तुसे रुपया ना मांगे, बड़ा रुपया वाला होइगा, धरे रहा अपन रुपया तू। जाते चौकिया तला सब घर वर बंद है, ईटा गाड़ा 10-15 दिन कर दिए, वैसे 2-3 हजार रुपया कमा लिया, तू धरे रहा अपन रुपया। हम अपन कमा के अपन शौक पूर करिए, जौन हमें लिए कोई ले लेबे, तू धरे रहा अपन रुपया पैसा। पिंटुआऊ ससुराऊ नहीं क्या महीना से तो अपने मन के होई जाता है तू, हमार कहा सुना न करबो। उठी रुपया के तू जाता कमाई ईटा गारा का, जो सब चीज घरे में बात का करबो रुपया लेके, तू कौन चीज खरीदे के बा बताओ, हम जाते खरीद के ले आओ, मुला रुपया ना दिया तुमका हम। बहुत अच्छा, बहुत अच्छा। ऐसे बनवारी बेटवा, हमहू तुहका समझावत चला आवत ही। मुला तुहू हमार कबो कहा ना के, वैसे तहार बेटौना आज तोहरे सथवा करता है। अब भगवान तुहें आगे आगे देखइहें ऐसे सहूर, जैसे तू हमरे साथे किया, वैसे तोहरे साथे हुए। ए बप्पा, अब तू रहा दे हमें रुपया पैसा दे कुछ, हम ना लिया तार रुपया पैसा, हम तोरी बोलिया से घाई गए, जाते ही कहूँ कमा लेबे, हमें ना चाहिए तार रुपया पैसा। अच्छा चल, तैका जो जिद्दियान है तो तोका 100 ठी रुपया दी, जा जौन खरीदे को खरीद ला, वहीं कमाए उमाए ना जा, जा बड़ा हो जाए तो जाइस कमाई, तैका हम ना रोकब। नहीं बप्पा, हमें तार रुपया ना चाहिए, जब तुसे रुपया मांगब तब तू हमें यह कहबो जाता रुपया दे दी, लौंडन साथ जाता गुटखा सुपारी खा, तब हमें तू यह बोल के देबो रुपया 10-5 मांगब तो तू हमें तू रुपया रहा दे, देख नहीं तो कमा लेबे पैसा। अपन खर्चा पूर कर लिया कमाई के। अब हम बहिने से अपन आदत डाल लिया कमाई के, ताकि बड़ा के हो जाए, केहू से मांगे के तो ना रहा, हम अपन खर्चा अपने पूर कर लिया कमाई के। हे ला बप्पा, अपन रुपया, तोहार रुपया बचे, अब तुसे कब्बो न मांगब रुपया हम। जाना पिंटुआ एकदम से गुस्सा गा का बनवरिया से। बहुत जिद्दी बेटवा बा बनवरिया कई पिंटुआ। छोट बड़े के बात तो ई हाल हइये बा, बड़ा के होइ जाए हम कही त अपने हाथे कमाए लागे, तो इनका तो लागत है बनवरी का लाठी से मारी, बुढ़ाई जइहीं तो। देखत हवा भैया हराम, जस हमार बेटवा बा, यस बेटवा के भगवान दिए ना, हमार बेटवा अपने मन का होइ गवा, हमरे कहे सुने में हइये नहीं एकदम। इतना हरामी निकर गवा बेटा हमार। अब हम 100 रुपया का दीता है, लेकिन इस पैसा नहीं लेता है, अपना जाता है कमाए, जा, जाता है कमाए तो जाए, इनका हम रोकब ना। अच्छा बप्पा, तो हमार तिरिया चरित्र तू अपने काका दादा हमसे बतावत हौ का? अब अपन तिरिया चरित्र ना बतावत हम कैसे ही? चौराहे पे बैठ के जौन बुढ़वन के बीच में गांजा पियत हो, लुकाए लुकाए, हमका देखत तो लुकाए जात हो। अच्छा बप्पा, तो बतावत है, बता दिया हमार तिरिया चरित्र अपने काका दादा हमसे, वो सब देखत है के गलत है के सही है। ठीक है, हम जाते ही। जा ससुराल जाता तो जाते ना, जा तो तू का अपने मन का करी बा, जा जहाँ मन का जा बा, बिलाई जा, हमसे का मतलब बा? अरे बनवारी भैया, का है पिंटुआ गुस्सा के चला गा, कुछु कहे हो का? जानो दादा हमार सुनत रहे का, पिंटुआ हमसे लड़त रहा तो। अरे दादा, तू कब आयो? मैं क्या होता हो का? हाँ बेटा, मैं कहता है, देखें तो पिंटुआ लड़ता है तुमसे, गुस्सा के जाता है। हम कहें देखी का है, कहीं इतना गुस्सा के जाता है। अरे नाही दादा, वक्त हम ही डांट के भगा देन ससुर, हरदम पैसे पैसा मांगा करत। हम कहें कहाँ ले पैसा हो जाए गदहरन की ताई। हाँ ठीक है बेटवा, फिर जाता ही हुआ। हम कहें देखी तो का है, पिंटुआ गुस्सा के भाग गो, वही ताई आए, नहीं तो का करे उबे करी थी हम। चला भले बा हमार दादा ना सुन, भले नहीं तो हमार दादा तो बोली बोलन तेज है, तो बोल बोल हमार पेट भर देते रातों दिन। चले देखे तो पिंटुआ हमरे कहाँ का, कहाँ बा घर बा, का मनाए वनाए के ले आई, नहीं कहूँ भाग जाए ससुर, कायम न होई ठंडी महीना। आजकल के लौंडन का कुछ ना बोलो ना, किंचब बोल दे तो ऐठे रात कराट की रहे।